का भइ रे ललकी, काहे वहीं ठाढ़ होइ गए? रोटवा पर आओ। अच्छा रुक जा, रुक जा ललकी, वहीं रहो जहाँ ठाढ़ है। कान केकर फोन ब्लाउजिया में खुरखुरान। हेलो, कान केहू मरत है? आ काटि का धइले जीजी ब्लाउजी मा, होई केहू मरत होइहैं अनुआ भानुआ हमार जीजी। कान केहू मरत है, सही बात है, बोलतो नाहीं है। हेलो, हेलो। हाँ। या ललकी, कहे रहन कान के मरत है हमार अम्मा हो रे। आहे, अच्छा तो कनवा के लगा लगा हमारे जीजी, हम नाहीं जानि पाए रहन। हमार अम्मा बेचारी देखी का कहत ही। हेलो, हेलो। अरे कहाँ है रे मोटकी भैंसिया? मनिया काम जहिया रहत है तहिया मरत ही हेराइ जात हो एक से सब है। बुढ़ऊ का आज नहवावे का बाय। आज तलुक पंदरहिया न होइगा बुढ़वा नहाइस नाई। अब मरत है तोहरे लोग अइसन पतोह कि कहियो मलि मलि नहवाए नाहीं पावत ही बूढ़े पुरनिया का। अरे अइया लोग हम नाहीं नहवावत ही तो कम से कम हमरे बुढ़वा का तो नहवाइ दियो। कहाँ ही जुल्फहिया, कहाँ लइकवा का हेरानी है तू? का भा जीजी, काहे हउआ होइ गयो? कौनो बात होइ गया का तोहरे नैहरवा हमारे जीजी? अरे नाहीं रे ललकी, अरे अपने बुढ़िया टुढ़िया हो ससुइया, वह काम मरे लागी। अरे नाहीं जनते, कहती हैं कि आज पंदरहिया न होइ गए, कहाँ लइका का जुल्फैया का घूमत हियो, बुढ़ऊ का नहवा नाहीं पावत हियो। हमें तो वैसे नाहीं नहवते तो कम से कम हमरे बुढ़वा का तो नहवाइ दियो। अरे हमारे जीजी, तो फोनवा लगाए के और कौनो बहाना मार दियो, ऐसा चक्के मा नाई काट के धरक चाही। अब्बा बूढ़ा जनिहे जान बूझ कैसे किही, तो और बरसिहे जब अब घरा चलबू। तो आखिर तहीं बताओ कौन बहाना मार दी? हमरे लोग तो खुशी मना के जात रहन कि ढिलई बाऊ घरे चल के तनी भर टाइम पास किहा जाए, और इतने मा बूढ़ा टुपकी परी। अरे तो हमारे जीजी अभी ना कहा जाए ढिलई किहाँ जात रहन, कह दो बाहरे भीतर जात रहन। और ये हरियन से लगाए के फोनवा कह दो जीजी, नाहीं तो वो मेरा नरक होई, जनिहे जान बूझ के टरक गई सुने के बाद। अच्छा रुक जा, बोले ना लगाई था। हाँ, नरक करे रहा थी। हेलो, हेलो। अरे मोटकी कहाँ है रे, काहे फोनवा काट दिहे ताय? अइया लोग फोन काटे मा परकी है वा। लागत है अब घरा लौट के नाहीं आवे था का अइया? हे आया माइया, अइया ना करो, यह चलिया है खेते कुआर, डड़वा पहिया डड़वा पार। अरे ललकी का पेट पिरात रहा बहुत जोरे, कहिस आ चली बहरा। तो काऊ मरत है कंडी पर गया कावन किया? कई घड़ी भर वहीं बाहर में रहबू? अरे अम्मा धरव आई था। अच्छा जीजी बउराइ गयो का करे, कुल कहा थी धरव आई था। कह दो अभी बैठी हैं, अभी नहीं बैठी हैं। ओ हाँ, सुनो अम्मा, भुलाए के कह दिहन धरव आई था। अरे अभी नहीं तो ललकी बैठी सा, और कहा थी पेटवा बड़े जोर कंछा था, अभी देर तक बैठा। हे जीजी, अरे कह दियो कि दखिनहा कहाँ है उनका जेठानी, उन्हीं लोग नहवा दे बुढ़ऊ का, हमरे लोग बाझी गाई अड़गम में। या अम्मा, हम तो कही था ना कि वहीं देखो कहूँ दखिनहिया ओकरे जेठनिया का, कह दो नहवा दे मरन बुढ़ऊ का उनके लोग, कहाँ घूमती हैं। अब हमरे लोग तो अड़गम में बाझी गाई, अम्मा ना यार नहवा दे थम ललकी। और जनते ही डड़वा कतने दूर है खेत। जोहली का आई बुआई तोहली जो तनी मनी घाम निकरबा उहो चला जाई, तो बुढ़ऊ बेचारू और बुढ़ौती में जड़ाई हैं। अरे अइया लोग तब काटो फोनवा, काटो, हम जाई देखी कहाँ ही दखिनहिया ओकर जेठनिया। जब घर मा कौनो काम परी तब हेराए जाबो। हाँ, हाँ, अम्मा काटी था, जाओ हेर ले, होई तो नहवाई तो नाई, गबुआती हो। जाओ हेरो, वहीं कहूँ नहवाई दे बाजी हेर गम में तो का करी ओकर पेटवा कंछत बा। अब आधे जमा कैसे बेचारी चली, अब तू ही सोचो। अरे अइया वह तो कही था रखो। हाँ, हाँ, रखी था, मजा हेरो। देखिए ललकी, हम ही तही पहले हेरे नहीं बूढ़ा उढ़ा। अरे हमारा जीजी, अरे दादा, अरे बुढ़ऊ का नहवाई सबले गाढ़ा है। अरे दादा, ई परसलिया हमहू दखिनहिया नहवावत रहन दादा। ओ मियर का देहिया वनका गन्हा है हमारा जीजी। अरे दादा, जैसा गिरे बिन बरत रहा हो। अरे जीजी, अरे चिलरायो जात है। चिलर परि जात है दादा, वनके कपड़वा में चिलर, चिलर। अब तो जतो दखिनहिया बेचारी के पकड़ी है, तो उहे मरी मरी नहवाई। आ चलो जीजी, जहाँ हमरे लोग चलत रहन, बहुत ठाढ़े ठाढ़े दखिनहिया का नाम हाव। हाँ दादा, जान बचा तो लाखों पाए, वह वाली हाल है। चल। कही था बुढ़ऊ कल्ले से टेंगरिया छितरा लियो। अब्बा इहा लठिया पिछवा भिड़ाइब। मने हम टेंगरी छितराइ ली और जड़ाई सटाए बाटी तो तनिका दंदात है। औ ई बताओ मनिया पनिया वनिया गरमाए हौ कि वैसे जूड़े जूड़ भरी लाहिउ? या कट्टा कच्चा पानी गरमांग मुड़े धरे है, अब्बा यक्का लागे कुरई देबा खलरवा निकली जाई। नाई तुहे विश्वास है तो कहो कुरई दी। अरे मारबू बस अब मारे है छुट्टी पैबू, यह लठिया पिछाड़ी अब नचाइब। मिलाए मिलाए नहवाओ ठंड और गरम। ए बप्पा, एक बाल्टी पानी दखिनहा भौजी अपने बगलिया ला ही, अब मिला मिला नहवई है, तू कम बोलाओ। अउ ई बताओ बुढ़ऊ, मने तुम्हें के कहाला 72 कपड़ा पहिने क हो, एका लिहे तोहरे देही में से निकारि के ठाढ़ी बाटी, के फींची धोई? हम अउ हमारे जेठानी खाली नहवावे क गारंटी लिहे बाटी, कपड़ा फींचे क नाई। अरे भौजी, का करकच मचाए बाटू बप्पा क नहवावत का? अरे तोहरे दुनो देवरान जेठानी मलमल नहवा दो बप्पा का, अउ बड़की भौजी अउ ललका भौजी कपड़वा छाँटि डरिहैं, का करे खाए कहो बप्पा? अरे एन्हरिया दुनो हमा मली मली नहवइहैं कि अब्बे दुश्मनी मा नोचि डरिहैं बगुला अस। तब जब नाई विश्वास है तो बड़की जीजी अउ ललका जीजी से नहाइ लिहे होतेउ। अरे वन्हरिया मौका देख के चौका मारे ली, हेराइ गई कान कहाँ दुनो। हाँ, तो यह हमरे ही देवरान जेठानी पकड़ मा आइन है नहीं? कहो बप्पा, अरे एतना एतना पतोही तब ई हाल है, अउ जो कहूँ यक्का हुआ तब का करतेउ? अरे बच्चा, यक्का पतोहिए सौ सोना होती हैं, कम से कम वही सोचैली कि चलो बुढ़वा हमरे तो हुआ है, जवन से धन दौलत मिली उ हमरे तो रही, अउ एन्हरिया चार पाँच मिली ही कुल आपस मा सोचत ही कि बटिहैं तो आधा आधा मिली, यही मारा बुढ़वन का दुश्मन जानत ही। बुढ़ऊ हो, बैठ के यहाँ गौआ इतना गा टेंगरी छितराओ, हम पानी तोहरे ऊपर गिराई गरम गरम। करिया मनिया त बौरानी बाटिया, गरम का पनिया गिराए गिराए कब से करिया बाटे। नाई कुछ बोली था तो नाई बोली था। अब्बे फोन लगा के बुढ़िया के बोलाई। वो नहीं तो जिए नाई दिही हैं। हमारो दक्षिणा के ड्यूटी हेर के लगाई दिही, तुहे नहवावे का। उ मेर तहार कपड़ा उपड़ा गन्हा ला कि मने काउ कही। चिलरान है, चिलर परा है, दक्षिणा है, ऐसा चबदाई लिहे ठाढ़ी ही। हेलो दादा, फेंक दी था। अरे हमारे जेठानी भले हो सब आयु दादा, हम तो भुलाई गए रहन कि बुढ़ऊ कपड़ा में चीलर परि जात है। काहे? बुढ़नाहिन, बुढ़नाहिन गन्हात रहा, तो तोहरे नाक नाई रहा, सूँघ नाई पावत रहिउ? अरे दादा, बतिया बाती मा मस्त होई गन, बदिया मा गन्हान। काहे? तहार कपड़वा जवनाहिन गन्हाला का? अब बुढ़ऊ, ससुर हो, ससुर के राही रहो, ढेर मेहरायो ना। ए बप्पा, रहाई दियो, का पतुहन से हर घरी तुराबाजी करत हो? एक तो नहवावे कती ठान यही उनके लोग, दूसरे तू। आओ हो दतुला बहिनी, तू ही नहवाइ दो तो, तहार बाप हो, तुहे नाई चाही। हाय रे ददा, उहे डरात रहन कि कहूँ भौजइया ई ना कहि दे, "आओ बहिनी, तू ही नहवाइ दे।" बप्पा हमार तो अउर बीचे माय के कड़ंगा फँसावत है। अब नरक हमार होई, अब हम्मे नहवावे परी। अरे जेठानी, नाई जनती हो, दतुला बहिनी सोचत ही कहूँ हम्मे ना नहवावे कहि दे भौजइया। हाँ, यही मारा मीठ मीठ बोलि का हाँ में हाँ हमरे लोग के मिलाए ही। आज अपने बापे को से नाई ही। वह तो कही था, बस देखो बप्पा करियस केतना रही हरदम। आओ चली कुल धई का भाग जावा जा, नहवाइबा करिहैं सात दाईं गरज परी। ए बप्पा, ए बप्पा, ए हरिया मुहा कइलो भौजी ओजी नहवाइ दिया। अब्बा घमवा निकर जाई तो जड़ाबो, जौन घामे लइके तुहे आही सब जनी। अरे दतुली बहिनी, अन्हन जाल करत ही जाल, अब तक नहवाइ देती जो नहवावे खुअत। हले लियो, पटक दिहन डकचा, नहवावे तहार बिटिया। नहवाओ हो दतुला बहिनी, कहत है अन्हन जाल करे ही। हाँ हो दतुला बहिनी, जब हमरे लोग का दादा कहत है जाल करे ही तो तुही नहवाओ। चली हो दखिनहा, आगे काम देखा जाए। हाँ हो जेठानी, चलो। जब जाल करे है तो नहवावे, जेकरे ऊपर विश्वास है। देखे, नरक करे तू बप्पा, नहवावत रही पतोह वही के तो नहा ले होते, अब चली हम मरी। हम एकर नहवावी खुद तो अपने घरे द्वारे ना परी रही, सास ससुर का नहवाज सेवा करी त का करे, आखिर नैहरे परी रही त। अब चलो हमार नरक भाई। कही थे बुढ़ौती में चार बात पतोहन का बर्दाश्त करो, तब सेवा होई, लेकिन तू ही तुर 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 पतोहन से लगाए रहा लो। जान पराला तू जवान हो कि तहार हाथ गोड़ डोलत है बढ़िया। अरे हथवा गोड़वा अब तक डोलत तो सटियाई तन के लोग का भनना भनना मारी डारित। हाँ, तो एका जान लो बुढ़ौती आ है, अगर पतोह दुई बात कहती तो का बर्दाश्त करे क्षमता राखो, सहबो, तब बस सेवा होए पाई बुढ़ौती मा। आ जात हैं, हमरे बुढ़िया के बोलाला, मल मल नहवाए दिया हम। तैं बिटिया हुआ सुपाव पूजे है, तुअर तक का हम नहवाइबे। चलो, कम से कम बप्पा के इतना अकिल तो आए, जान छूटा।